बीछी। कहाँ, कहाँ, कहाँ बीछी, कहाँ, कहाँ बीछी? पगले है का यार एकदम तू? डेरवावता है। अरे यार, बीछी कहा था तू, कहाँ? अरे यार, शादी का होइ गया यार, बर्बादी होइ गई एकदम। साला एक से एक त्योहार आवत है, करवा चौथ, निपोरा चौथ। बतावा, एक दिन पति के सेवा होत है, सारी जिंदगी लतियामे चाही। बतावा, इतना इतना सामान लिख ले यहाँ, नाम है कि हमरे बिना भूखी हैं, और सामान सब उनके लिखा गया है एमा। बतावा, 10,000 रुपये 15 रहत, काहे उनके पूरा सामान आवे। ऐसे ही अच्छा तो यार, हम बियाह बिना ठीक रहे। बतावा। अरे ऐसा कौनो त्योहार ना है, योने मनसेधु खर्चा ना करे, मेहररुए खर्चा करे उनके पीछे। यार कम से कम 50 सामान लिखवाए। का भा भाई? कुछ ना यार भाई। कुछ तो यार, कुछ चोरवावत है कैसे ही? कुछ ना यार, का चोरवावत है? अरे यार, कुछ तो चोरवाया भाई, जेबिया में का है, दिखावा यार। ओकर रहा दे यार। अरे यार, दिखाए दे भाई, खाए ना दिखावे लगा तब चोरवाए यार, नहीं दिखाए नहीं दी भैया, ले देखा। सही है, चल फिर बताओ फिर, काहे हियाँ बैठा अकेले यार, मूड़ी पे हाथ धरे जैसे टेंशन में यहाँ बहुत। का बताए यार, हमरे जीवन में बहुत दुख है। भैया, वो तो सबके जीवन में है यार, लेकिन इतना ना उदास होए के चाही। का बताई यार? अरे बताओ भैया, तो कि का बताई करे हुए? 4 दिन होइ गया यार, हमारे मेहररुआ नैहरे गया है। यार, ये तो खुशी की बात है, हमें कौन दुख है यार? करवा चौथ आवत है, 4 दिन बाद फिर आवत है। अच्छा, तो आवत यहाँ तो आवे, फिर ओमा का दिक्कतिया है? दिक्कतिया ये है यार कि आवे के पहले लिस्ट भेज दे यहाँ करवा चौथ के सामान का। अच्छा। हाँ। दिखावा तनी लिस्टिया देखी तो। लिस्टिया रहा दे देखे के भाई जानता है। जौन बीतत या हमरे ऊपर हम ही जानत है। बीतत या है? करत ना रहे बियाह हुआ यार। ये जितना दोस्त है ना, दोस्त यार बहुत होत हैं। वो तो होत जब तक ना करत रहे, कहेन, "कइ ल्या, कइ ल्या, कइ ल्या, ई होइ जाता है, ऊ होइ जाता है।" एक दिन सारे हमरे बियाहे में नाचन दुआरे के सार पा, और सारी जिंदगी यहाँ हमका ऊ नचावत गया है। कैसे नचावत हो? अरे नचाओ, जान जाबे बियाह के बदवा तू, कैसे नचावत है। ना करब यार। बियाह ना करबे, सब करबे तू। हम वही तरह कहत रहे, ना करब, ना करब। यार, तोहका देख के तो लागत है बियाह करे घाटा है। नहीं, फायदा है। कौन फायदा है यार? बहुत फायदा है। बर्तन माजे सीख लेब्या, खाना बनावे सीख लेब्या, कपड़ा धोवे सीख लेब्या, ये सब सीख लेब्या तू दुइये चार दिन में। एका सब सिखाइन के नहीं ना भाई। काहे? ऐसन के यार, एका सीख के का करब? अरे यार, कहूँ बियाह हुआ, पत बजाए तू बर्तन धोवा, तुरंत धोवे लागा, मनई नहीं हेरे के पड़े। तोरे घरे कुछ परत बा, कपड़ा लत्ता धोए डावा, खाना बनाए डावा। मेहररुआ का करे? अरे यार, मेहररुए का करिए, सजिए ना 1 घंटा कम से कम। सही है। हैं? सही है। हाँ, बियाह के बदवा तू सब जान जाए ब्याह। हाँ। हाँ। तनी परचवा दिखावा यार। भाई साहब, सब कुछ हम सीख गए ही जानता है। कपड़ा लत्ता धोवे से लेके खाना वाना बनावे तक सीख गए। यार, फिर हमरे यहाँ बुकिंग ये लेबे फिर। ई सब काम ना भैया, अपने घरे करी थी बस। अच्छा। हाँ। अरे यार, हमरे यहाँ कह दे भाई। जी यार, हमारी आदत इस पड़ चुकी है कि खाना खाए के बाद तुरंते बर्तनवा लेके भागी थी धोवे। ऐसे न होए के मारे लागे। हाँ, और यार ऐसे एक दिन गए 5 स्टार होटल में, हाँ। खाए हुए के बाद आदत परिन रही, हाँ। सब बर्तन बटोरे, जैसे धोवे बिना ले जाए के उठे चले, हाँ। तुरंते का एक यार एक तमाचा मारिस माँ मेहररुआ, कहत यही होटल है, घर ना बाटे। अच्छा। तो भाई तो तुरंते डेरी कहत है। भाई डर तो डर हटे यार, हाँ। मेहरारू के डर कुछ अलगे है, केहू बताऊ नहीं सकते। वह कहत है। लेकिन हमको तोहू के उस दिन बताया भाई, ना जाके गावे लागा। अबे क्यों ना जाना? बताओ यार कैसे? हाँ, अबे क्यों ना जाना? बहुत यार दिक्कत यह जानता है। का रखे या तनी दिखावा यार भाई, मौत देख ली, मौत दे समझी कौन दर्द होता है। अरे यार, 4 दिन बाद तो करवा चौथ है। हाँ, आई है। आए ना? आए। जानते कि नहीं? आए, आए। का होत है? पता नहीं का होत है, हमका का पता, हम रणुआ मनई। मनसेधुअन के लंबी उम्र के लिए ओमा भूखा रहत ही, बरत रहत ही। हाँ। हाँ। एक दिन यार। बरत रहत ही? कै घंटा बरत ही? अरे बरत रहत ही, भूखी रहत ही भाई। अच्छा, भूखी बरत रहत ही, आग नहीं निकरत रहत है। बाकी दिन आग निकरत रहत होए। कैसे आग निकरत रहत? अरे मतलब बाकी और दिन आग निकरत, वो दिन बरत रहत ही। तू यार चूतिया है का एकदम? का भवा? बरत रहत ही यार, मतलब पानी पुनी ना पीते सुबेरे से। संझा के जब हम पियाउब तब पियत ही। अच्छा। हाँ। ई मतलब, ई हमका मतलब, का पता यार। अरे सब मतलब तू जानता है यार, मजा लेता है भाई बस। सही है यार, सब मजा लेते हैं भाई, तू ही नहीं। अरे यार, हम कौन मजा लेत ही? करवा चौथ यार, इतना सामान लिख दे यहाँ यार, देखे के बाद यार, देखी तो बताई कुछ। लंबी उम्र के व्रत रखे यहाँ। हाँ। अब पता चला सामान लावे गए, लिस्ट देखे के बाद तो ऐसे ना हार्ट अटैक आ जाता है। अच्छा। इतनी लंबी लिस्ट पकड़ाए यहाँ, ले दिखा देते ही तू भाई। यार, देखी तो कितनी लंबी है। दिखा देते ही भाई। इनके तो यार दोस्तवन के ऊपर गुस्सा लागत है यार, जबरदस्ती करा के यार, कहें शादी कइ ला रे, शादी कइ ला, नाच कूद ली, एक दिनो नाच लें, सारी जिंदगी हम नाचत ही। नाचा भाई, बियाह करे हा त नाचे के परबे करे। नाचत तो है ही यार। साल भर में एक दिन जिन नाचा करा। यही करवा चौथिया पा। हाँ, और का। बाकी नचाए तो हबे अब बियाह के यार। अरे, इहू में यार, कबो कबो चार बात सुने के पड़ जाता है। अबहीं जितना लिखे यहाँ, अबहीं सामान एको ठी कम होइ गवा, कुछ ना लाई, तो अबहीं फिर वही तो लगते होइ जाए फिर सेवा। काट देना ओमा से। अरे, तो हमहू कट जा भैया, संझवा के जाए के बाद घरा। कहो, एको करम बाकी ना लागे, जान ले। हाँ। देखी तो का का लिखे यहाँ भाई। साड़ी 5 ले 200-300 रुपया का ना। अगवा देखा का लिखा बा, साड़ी एकरे अगवा 5000 से कम नाही। अच्छा, अच्छा। हम कहा था यार साड़ी लिख दें, एक का जरूरत है लिखे के? हमार जौन मन लगबे 1000, 1500, 2000, 3000। अच्छा। एकर लिखे के कौन जरूरत है, 5000 से कम ना। अब एक दुकानदार का जैसे दीन हम मान लिया, तो देखे 5000 से कम नाही। हाँ। तो साला वो हम कहते 4000 के देख पाँच ले ले, तो का करब हम बतावा? भाई, 200 रुपया वाली 5000 तो कर नाही, इतना पागल तो ना ना यार, हम सड़िया देख के जान जाई थी, महंगी या सस्ती आए। हाँ। हाँ। अब पहले सड़िये देखे के बाद हार्ट अटैक हमरे हो जाती है 5000 के। बाकी सामानवा फिर कैसे लेबे? 10,000 तो यार महीनों में कमाता ही, 5000 के साड़ी न हो जाती है। हाँ। रोली। रोली के यहीं? रोली चंदन होत है यार, लगा यार लाल लाल जौन होत है, सेंदुरवा खान। अच्छा, हम तो कहे रोली के बलाए यहाँ के हो। रोली नहीं, रोली। मिठाई, फल। फल। मिठाइया तो मान ले हम इनका खवाई हैं। फल, फलो ठीक है। फलो कौन मंगाया? कीवी उवी तो नहीं मंगाए ले हैं यहाँ? कीवी नहीं, ये सेब और संतरा लइ जाके धई देब, केला ओला। ये सेब केला ज्यादा चलता है। अरे ओमा उ ना लिख दे, जौन ड्रैगन फ्रूट का कहते हैं, जौन अमीरों वाला फल हो। अरे ओका हम जानबे नहीं करी थे यार, हमरे खिया जौन मिले उहे लइ जाबे। उनका सब पता होए। तू यार फालतू बात ना कर, फल लिखे यहाँ, हम आज जौन मन के लइ जाब। अच्छा। 1 किलो ले ले, केला ले लेब, 1 किलो सेब ले लेब, बस। केला किलो में तोहरे यहाँ बिकात है? अरे दर्जन में मिले यार केलवा, सेबो त किलो में मिले। हाँ, हाँ, सही है। तू यार फालतू बात न कर भाई यार, जौन बताओ तो देखा ध्यान से, मूड वैसन खराब है। कुमकुम, लिपस्टिक। अब लिपस्टिक ठीक है, अबहीं ये ले 10 वाली ले जाए तो पसंदे ना आए, इहो कम से कम 50-60 वाली चाहिए। अबहीं यार, ई तो कहा लिस्ट भेजे यहाँ। अच्छा बा यार, नैहरे चली गई यहाँ, जानता है, लिस्ट आया है। हाँ। अबहीं ओए होती, साथे चलती, तो कम से कम लिपस्टिक 150 का है। अपने मन के लेती। हाँ, और मेहंदी वेहंदी यार, इनका सस्ते पसंदे ना आवत हुआ। दुकनिया पे गए के बाद यार, वही के सामने बेइज्जती करावे लगी। सही है यार। मेहंदी, मेहरारू। मेहरारू न हो, मेहावर हो, देखा पहले। हाँ यार, महावर। दरअसल यार, ऐसे लिखे नहीं है यार, चिरई के ना है, हमको समझ में नहीं आवता है। हाँ, महावर या। महावर या वो। पेन लीन है? नहीं यार, पेन तो नहीं। एका सही कइ लीत यार। चला जाए दे। रहा ना अब। यार, तनिक खुशी मिली जानता है। हाँ। हम सोचे यार, मेहररुआ नहीं होई है। यार। इस तरह होए लगे तब तो ठीक है रहत यार। हाँ यार, कब तब की नीक मिल जाए। रहे दे यार, फालतू में मजा लेता है तू। सेंदूर। सेंदूर। कंडी। कंडी? कंडी न होई। कंघी या कंघी। हाँ यार। कंघी मतलब पढ़ाऊ नहीं आवता तो का? काहे मारता है यार हर बार तू? अरे यार, वैसे तो पढ़ते, अब कंडी का होए करवा चौथ के मरा रहत तो कंडी सुलगाई जात। खानो बनत कंडी भाई, मरन जिया ना लागत कंडी। नहीं तो पर्चिया में नहीं लिखी जात उस तरह। अरे तो कंडिया इहू में लागत है यार। कहाँ करवा चौथ के में कंडी लागे? ए, पूजवा के तब करत ही, कंडिया का गिफ्ट तो करत ही। अरे तो कंडिया लिखे की जरूरत नहीं, वो घरहू मिल जात है। हाँ, वो तो हम सोचते ही कॉस्मेटिक की दुकान पे कंडी कहाँ मिले यार? हाँ। बिंदी। बिंदी। छन्नी। छन्नी। कौन चाय छाने वाली? छन्नी या का बा यार, लिखी यहाँ समझ में नहीं आवता है। छलनी। छलनी है यार। अच्छा, छलनी। अटवा छाने वाले, वही देखत ही सकलिया ना, ऐसे दिया ना कानी कैसे जलाई के। तुम साफ देखात थोड़ी है। अरे यार, पहले दिया ना ही ना जलाए रहा थी ना, तो ये देखा है कुछ। जोर रहा है। हाँ। का फोनो आवे लाग का? हाँ यार, पूछत होइहैं लावे गया कि नहीं, आवत यहाँ ना सवेरे। अच्छा, अच्छा। घर। और का है, बस करा भा, ढेर लंबी लिस्ट या, छलनी होई। छलनी के बाद ही का बीछी। कहाँ, कहाँ, कहाँ बीछी, कहाँ? कहाँ बीछी? पगले है का यार एकदम तू? डेरवावत है। अरे यार, बीछी कहा था तू, कहाँ? एहमा लिखा बा यार। एहमा? क्या बात है? ई बीछी या बिछिया या यार? अरे बिछिया या यार, हम तो आधा पढ़े ना, जैसे बीछी कहे वैसे तू भागे लागे उठ के यार। अरे यार, हम कहे कहाँ बीछी निकली, भाग काट पीट ले और। बैठा हम झारे जानी थी। कहो। पायल 10 तोला से कम नहीं। ई सब का हवा यार? मतलब अगुवाई लिखब जरूरी है यार कि 5000 से कम नहीं, 10 तोला से कम नहीं। ई सब का हवा यार? यार सही बताई, भूखी नहीं रहती तो कल लूटे के सब तरीका यार। हम कहत है यार, जब हमरे अपने भूखी रहतियाँ, हमरे लंबी उम्र के लिए भूखी रहतियाँ, मान ले ये तो डिसाइड कर लें कि हमरे साथे रहे तैयार यहाँ पर लंबी उम्र तक, सात जन्म तक। लेकिन हमसे के पूछे, मान ले हम डिसाइड ना है, हम ना रह चाहत है, का होई? तो बिना भगवान से कुछ मनावा यार। सीधा साधा पाए हैं तो सोचत हैं सात जन्म तक साथे रह जाइए, हरदम सात जन्म तक लतियावत रहें। बियाह जिन करे भाई तू। ना करब भाई, ना करब, ना करब। बहुत नौटंकी है। चला भाई, ज्यादा जिन पड़ा बे, किराना के सामान अलग है, फूल उल जौन है, उ सब अलग है। हाँ। चला भाई, तू खरीदा पहले, पैसा वैसा है? यार, ढेर सामान लिखे हैं, सोचत है का का ली यार। तो पहले जा कर्जा ले आ। ठीक है? सही कहा था यार। बाद सामान खरीदा, पहले कर्जा ले आ। यार, पैसवा तो सही में ना आया, देबे तू? नहीं भाई, हम का करे थे तो? दे दे यार भैया। यार, तू देबे नहीं कुछ दे दे यार, हम कहा था ही, सड़िए भर के दे दे। ए भाई, सड़िया 5000 के है। यार, तो 5000 में चौंक लेती है, अब हम सोचा कैसे खरीदे पूरा सामान। अरे तो भाई, 5000 में हियाँ कुल सामान है, जब तो सड़िए 5000 के है। हमार गड़िया लेबे पुरनकी यार। 100 रुपये में दे दिया। पगली नहीं है का? चला था गड़िया। ढकेले पर ना। ढकेले पर ना, स्टार्ट होता है। स्टार्ट होत है। ले तो भाई, दे दे 10,000, सामान वाला एक उनका दे दी। ए भाई, हम एक चीज बताई? हाँ। वो गड़िया ऐसे आजुरी लगा के तेलवा पियत भाई। तो पियाया ना यार, चले तो लेके। का चाहता, अगली बार हम तोसी पैसवा मांगी। यार ना लेबे का, हमका बेचैन करे। 100 रुपया में दे तो तुरंत दे दी। तो निकल ले यहाँ से अब। ऊपर जिन सनकावा। 500 रुपये देबे? तू निकल ले कहा था ना यहाँ से। 1000 रुपये। तू निकल ले यहाँ से कहा था। परेशान हो ना, ये 500 रुपया, 100 रुपया में गाड़ी खरीदे है देवैया है? भंगार गाड़ी है, कितने देवैया है तू? 8000 देता हाँ, ओके सब। देते ना ही हम। तो यहाँ 100 रुपया करे, तू बेच चुका। 100 रुपया में यहाँ गाड़ी खरीदे, 100 रुपया के चक्को टेपियो ना मिले तोहका। अरे तू बेच चुका, फिर हम जात ही भाई। जा। जात ही तू। जा, जा, एक तो ऐसे परेशान है, यहाँ हमका दिमाग वैसे खराब है। काहे के इनका बुलाई यार, आके बैठन बे, मतलब हियाँ फर्जी दिमाग खराब कर देन। चलता ही देखी दूसर यार, गड़िया बिकाबे करे यार, 10,000 के चलत गया गड़िया का, खड़ी थोड़ी ना है। 10,000 के 8 तो मिलती नहीं है, देखब एक आध 2000 बढ़िया तो नहीं तो 8 हम देब यार। गाड़ी बेच देब चले भाई, बिना सामान गए तो लतियावे जाब, उ न चले। बहुत दुख है यार, कैसी कही यार, कुछ समझ में ना आवत है। घरे वाले से यार मांग ना सकित यार कि मेहरारू के बिना साड़ी लावे का 5000 द्या। चलत ही भाई, बैठे काम ना चले, चली जुगाड़ करी, केहू दोस्त यार से देखी, 1000-2000 ली यार, पाँच जने यहाँ को 1000 देंगे तब होइए यार। चली भाई।